मेहरारू मांगत बा साड़ी कि साड़ी लइके आओ। ओकरे बाद में जेका कर्जा दिए ही ते दिए नावे नाहीं लियत कि हमार कर्जा दइ दिए। और मेहरारू परेशान किहे बा, चलते उन्हें दिहे ना, 4 साल होइ गए, 3 लाख रुपया लिहे रहे, चलते उनसे हम कही थे हमार पैसा दियो, वो अइया कहे जान नाहीं बची, अगर आज नाहीं दिहिन तो बवालो होइ जाई। हे काका! का हो? पैसवा हमार देबो कि नाहीं देबो? काल पैसा? जो 3 लाख रुपया लइके आए। नहीं, नहीं, सामने के तू रोज आओ तो भी नहीं मांगे। तू तमाशा बनाए हो का? कर्जा दिए रहे हो, कहूँ घर खेत बेच के दिए रहे हो? तब का, कोहा के हम भीख मांग के लइके आए रहे, मेहनती पैसा नहीं रहा। दिए रहे हो? हाँ? कौन पता कैसे दिए रहे हो? तोरे रहा तब दिए रहे हो, हमरे हुई तब दियो। तू हमार पैसा दियो, नहीं बात बिगड़ जाई। बिगड़ जाई तो का करबो तू? हैं? हमार मेहरारू साड़ी मांगत बा, तू हम मलाई पान, हमार 3 लाख रुपया दियो। कमा नहीं पउतो, जा कमा लेके आओ, दियो। 3 लाख होइ गया, तो कितना दिन से लइके तू बैठा बाटो, देते काहे नहीं? ना, हमरे होत बात मार के लेबो। नहीं देबो तो बात बिगड़ जाई। कैसे हम बात बिगड़ जाई तो मार करबो? मार करे वाली बात कहबे, तो लेत का केउ नहीं जाने, देत का जवान जाने। छगड़ी बड़ी बेच के दे रहो, हम छगड़ी बड़ी पालब तब दिया। छगड़ी तार न तूरो। तब और का? छगड़ी तार न तूरो। तब काहे? छगड़ी बकरी बेच के दिया रो। तोहरे गाड़ी में भसवल बा, तू छगड़ी खरीद लेबो? पाल तो लेबे करब। मने हमें कहूँ हट्टा कट्टा जवान बाटी, 10-20 ठो पालब। एको ठो तू नहीं जियाए पइबो। कैसे नहीं जियाए पाइब? छगड़ी तान तूरत हो, छगड़ी राखे बाटी तोहरे बल पर राखे है। तब और का? छगड़ी बेच के दे, दुनिया में से लाग दिए रहे। चाहे हाथ दिए हो। तू एक ठो पूछ नहीं राख पइबो। नहीं राख पइबो? हाँ। तो सारे बोली बोलत है। तब का? हैं? हम तोका राख के देखाइब अब। अब छगड़ी लाई ते, एक ठो ते 10 ठो राखे होबे, 40-50 ठो राखब हम। अब तू गाय राखे हो के टाइम से कोई नहीं चलाए पोते, बड़े छगड़ी राखे वाला भाई। जात हो? हाँ, बड़े छगड़ी। ई कुल कोई नहीं काटे बाटी। बड़े बहुत कोई काटे हो तू। और का? तो छगड़ी ला के पाल। हमार पैसा चाहिए, हम दुनियादारी नहीं जाए। पैसा नहीं मिली, जब हम छगड़ी पालब, तू छगड़ी बेच के दिए। तू छगड़ी जिंदगी में नहीं तू राख सकते हो। नहीं राख सकते हो? हाँ, तोरे गाड़ी में फंस जाएगा तो छगड़ी राख लेबो। चैलेंज देते। हाँ। हैं? अब हम कमजोर समझते। कमजोर का, इतना पहुँचानदार रहे तो लाज हमरे घरे बहाए गए होते हमार 3 लाख रुपया। तब दिए रे, और हम छगड़ी पालब तो बेचब तब दिया, लोन पास कराइब। तो दुनिया में जाओ, वैसे हमसे मतलब नहीं, हम जाते हैं, अगले हफ्ता हमें रुपया चाहिए। अब हम तोका लाज देखाए, अगले हफ्ता कैसे रे? कम से कम 2-3-4 महीना तो लगबे करी, छगड़ी लाइब तब पालब तो ओकर बियाई कुल बेचब। ये कुल टेंडर नहीं लिए, बाकी हम जात ही, हम अगले हफ्ता आइत है। अच्छा। हाँ। तो 2-4 महीने लेके अइबे मारे तब तक। नहीं, मारपीट नहीं देबो तो मारपीट होबे करी। वही? हाँ। अच्छा, तब ठीक बात है। अब का बताई, सारे ले तो लेबे के हन, देख है, लेकिन अब हम पाल के देखाइब तोका छगड़ी। अरे, देखब तू छगड़ी बड़े पाले वाला बाटो। हम जात ही, लेकिन अगले हफ्ता हम पैसा चाही। हफ्ता भर हम तो नहीं दे पाइब, 6 महीना समय लेब हम, तब छगड़ी पालब, तब दे पाइब। एका तुका तू पूछ नहीं लाए पइबो, मत दे, खाली भौकाल पियले हो, ऐसे भौकाल पियल के का बोलते लइके गए 3 लाख रुपया। हाँ। बहुत बोली बोलत है। का बोली बोलत है? हमरे औकात बराबर नहीं बा, पाल के देखाई देब तोका हम। तो ये तोहरे भसुअट बा, तू देखाई देबो। जा, जा। हाँ, तो ठीक बा, हम आइस अगले हफ्ता ना, पैसा मिला तब देखियो। तो एक हफ्ता में देखाई देब तोका। ठीक है, ठीक है, ठीक है, हम जात है। बताओ, सुबह सुबह सार आए हमें इतना बड़ा डोज दे दीस, कहूँ नात बात नहीं रहे ना, हमरे मुँह में तो एकदम करिखा पोत उठत। अब उन्हें चलो हम दिखाई देब, चलते लोन पास करा लाई, छगड़ी लाई, उनके मुँह में करिखा लगा, ऐसे पोतब अपने मुँह में करिखा पोतब, उनके सब के ले जब उनके मुँह पर पैसा मार के आई, ई 6 महीना के अंदर अंदर छगड़ी पूरा बिवाई लेब हम, तीन तीन चार चार ठो बिवा, बड़ी बड़ी छगड़ी लाइब और तीन तीन चार चार ठो बियाई है, सारा पैसा उनका दे देब। चलो बड़े भिन्ना हुए आए के यहाँ हमरे मुड़े चुरे है, बताओ। कितना छगड़िया बियान? पैसा नहीं के, के सारी बोली बोले आए रे, बिचारी बोल। छगड़िया, छगड़िया करे रहे हो? तो छगड़िया के रहे, जाई बेटा, अभी लोन पास करा, छगड़ी लेके आई, तब तो वही, सर उनका पहले वो आएंगे। हम जाने ये तो वो आएंगे, सुबेरे सुबेरे डोज देगा, ये सब वो आएंगे, बिचारी बोले। बस, हाँ, अभी हम जाई बैठल बैंक के, भैया है। हाँ। हमार थोड़े लोन पास कराए दे तो। कराए देब। हाँ। लाओ कागज वागज दे दो। तो का का चाहिए? लाओ, वो आधार दे दो। और पैन कार्ड का फोटो का, दोनों ला हो? हाँ, दोनों बात है। हाँ, हम जानत हई ना। और पासबुक लाओ। पासबुक। और खर्चा बर्चा दे दो। ये लागे? हाँ, लाओ 10,000 दे दो खर्चा बर्चा। लियो, तो लेकिन हो जाए चाहिए। अरे हो, पक्का हो जाए। देख लियो, 10,000 है। अरे बाय भाई। देख लो। कंफर्म बाय। हाँ। पक्का? ठीक बा, ठीक बा, तो ठीक। कई करोड़ में हो जाई? एक हफ्ता तो लाग ही जाई। एक हफ्ता? हाँ। अब थोड़ा जल्दी कराई दो। अरे अब जल्दी ये कर भाई, हमें घर का थोड़ी काम हुआ है। हाँ, घर के काम सोमवार मिला तब हम। हाँ, हाँ, ठीक बा। ठीक है? ठीक बा। नमस्ते। नमस्ते भैया। एक जाने रहो भैया। अरे कंफर्म हो जाई। हाँ, हमार हुए चाहिए। अरे हो जाई भाई। हाँ, ठीक बा। दौरा के मार डारत हैं बपई। अरे भैया नमस्कार, नमस्कार। नमस्कार। अरे भैया हमार काम करायो। कैसन काम हुआ? जो मर के सामने के बैंक के भैया 10,000 रुपया दे गए रहन मर। हाँ, हाँ, जानत ही। तब करायो भैया। अरे गए रहन वैसे, लेकिन अगवा निकल गए ना, वो ध्यान नहीं पड़ा, संझा होत रहा, चला आएन। तब कैसे हुई? कब हुई? जा, बिहान जाओ तो कराए देब। तब जाए आज? हाँ, जाओ, हम पक्का बिहान कराए देब। पक्का? हाँ, पक्का। हाँ, तो बिहान मिली? हाँ, हाँ, हाँ। ठीक बा भैया। अरे भैया, नमस्कार, नमस्कार दादा। नमस्कार। अरे भैया, का बताई, आज हमार होई गए कमवा कि नाहीं भैया? कमो? हाँ। अरे गए रहे न से, लेकिन का करी, आज छुट्टी रहा ना। अरे कैसे छुट्टी रहा हो? बैंकों की छुट्टी रहा। करैबो नाहीं करैबो भैया? शनिचर रहा, छुट्टी रहा, गए रहे बैंकों, अब कमवा नाहीं हो पाए। तो अब कहिया मिली? अब सोम का है। हाँ। पक्का। तो मिलब हम यहीं मिलब ही कहूँ। हाँ, ठीक बा, ठीक। अरे कमवा हम कराए, निश्चिंत रहो। हाँ। हाँ। अरे कमवा होई का रही? का बताई? परेशान होत रहो? अरे परेशान ना भैया, जल्दी कराए दो, हम छगड़िया लावे के बाटे। अरे तोसे ज्यादा हम अरे हमें पैसा दिए के बा भाई, ओकर कहि के बाटे हमें 2 हफ्ता में चाही। अरे भाई, तुमसे ज्यादा हम परेशान हैं। छगड़िया, छगड़िया लगाई, दिखाई देब ओका कि देख ला है, पाले है, अब तो ओकर बेच के दे दियब। ठीक बा, ठीक बा, हम कराई देब। तब हमार कराओ जल्दी। कराई देब, कराई देब। पक्का? हाँ। जाई? जाओ। ठीक बा, नमस्ते। नमस्ते। फिर मिल गया। अरे भैया, नमस्कार, नमस्कार बाबू। नमस्कार। अरे भैया, हमार कमो कराओ। अरे कमवा तो कराई दी, लेकिन कागजा कान का मिलते ना। जा मर्दे सामने के ये गुरु, अरे हमार बहुत अकाज है भैया, अब का बताई? कागजा बहुत हेरन मिलबन की। कागजा हेराई गए? हाँ। हाँ, हम डबल कराए रहन। हले पकड़ो तो। लाओ, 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 हाँ। भाई, कागज पकड़ो और तू, तोहरे भोलेनी धरे बा, ये बादाम खाओ। बादाम? हाँ, ये बादाम खाओ, तोहरे याददाश्त रही। अच्छा, ठीक बा, ठीक बा। अब कहिया मिली? अरे, अब मिलो 2-4 दिन में। अब तुरंत नहीं, बैंक परसों मिला। टाइम लागा। नहीं, परसों मिला भैया। अरे, हमार बहुत काज है भैया, हमार कराई दो। अच्छा, ठीक बा, ठीक बा। हाँ, ठीक है? ठीक बा, कराई। ठीक बा। भैया, नमस्कार, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे भैया, कराइबो कि नाहीं कराइबो? कराई दो, चलो, आज बैठो, इलाके का काम कराई दो बैंक में। चलो, हमार भैया, इलाके कराई दो दादा, हम बहुत परेशान हो गए दादा। हाँ। अरे, का बताई बाबू, चलो, ले, चलो, चलो दादा, चलो, चलो, हमार कराई दो भैया। अरे भाई। साहब, हाँ। इनका आधारवा, पैन कार्डवा ये हुआ, पासबुक का? देख लेते हैं। हाँ। हाँ, तो ये तो सही है, कागज सही है। हाँ। लेकिन आप करते क्या हैं? साहब, का कही, एक ठो छोट के गाय पाले हई, हाँ। वही खियाई पियाई था, वही कुछ नाहीं करत हई। और खेती बाड़ी? खेती बाड़ी 4 बीघा बा है। 4 बीघा है। हाँ। तो करना क्या चाहते हैं आप? हम छगड़ी पालन करे चाहिए साहब, ये लोनवा कटिया है। यानी छगड़ी पे आपको लोन चाहिए? हाँ, हाँ। तो ठीक है, आपको लोन मिल जाएगा। हाँ। और गारंटर? ये बाटी साहब, हाँ। और इनका हाँ, हम ही है। चलो ठीक है, नमवा का है आपका? हमार? हाँ। श्री बाबा। श्री बाबा। श्री बाबा। अच्छा, तो ऐसा है कि यह दस्तखत करो। अच्छा, सब खर्चो बच्चा लागत है? हाँ, अरे 10% लगेगा। हाँ? 10%। तो पहले वही अरे, समझाए दे हैं तो, हाँ। पहले वही से हम मिट के बाटी, अब काव बताई ही। लो, सैनिया कह दे हम। ठीक है, तो अरे, वो गैया बेच दे, वो हो जाई कमवा। हाँ, साहब। हो गई, साहब? हाँ, हाँ। अरे, बहुत धनबाग, धनबाग। बहुत नीक है, साहब। बहुत नीक, आपके पास ले आए। अब ये हमें दौड़ावत रहे, साहब, अब का बताए? दौड़ावत रहे कि लाइन तुरंत काम करा दिया हमारे। अरे, अब साहब कह दिए, अब तू तो चार रोज दौड़ साहब रहे। अगर ना लाए, तो कहाँ पास होता हर लोन? जाओ, साहब तो जुड़ते कह दिए, बताओ, हमें बधाए रहे हो खाली। 50,000 छोड़ के निकालो, 3.5 लाख का तोहार लोन पास होई के बा। हाँ। 50,000 छोड़ दो, कुल ना निकालो। अच्छा, ठीक बा, ठीक बा। ओकर बाद ही निकाल लियो। अच्छा, उन पड़ा रहे के चाही। हाँ, हाँ। क्रेडिट, नहीं? क्रेडिट, हाँ। मैं जैसे छगड़िया मुर्गिया के दर दवाई करती, हाँ, हाँ। वो ना पड़ा है, नहीं? पड़ा है। साहब, नीक समझाओ, बहुत बढ़िया है, बहुत बढ़िया, बढ़िया। हाँ, है ना, थोड़ा समझाए दो, ठीक है? अच्छा, साहब, चलिए, सर। हाँ, ठीक है, ठीक है। चलो साहब, नमस्ते, नमस्ते। बहुत बढ़िया साहब, पास होइ गया, 3 लाख के लोन पास होइ गया। अब सरऊ मुँह में करिखा लगाई बाबा, लाई थे 50 ठो छगड़ी इकट्ठे, लाई थे, पाली थे, मार भर, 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 भर निकरिए, जहाँ, जहाँ ले जाब, देख, जब वही रोडिया पर की सरऊ देखिए, आँख फाट जाई उनके, और उनके पैसा अब हम दे दियब। वो साहब पूछे हैं, अब हम लाई दिखाई थे, चलते ही छगड़ी लाई, अब सरऊ मुँह में करिखा लगाई, हम देख लिए। ये तना बबरी बबरी छगड़ी लाई, आप तो सरऊ मुँह में करिखा लगाई बे कर, देखत है, इतना छगड़ी है बाटे, हो बाटे, हो बाटे, मारे को। ए काका, पैसवा देबो कि नहीं देबो? अब ये देख छगड़ी लेके आ तारे, देख, देख, आँख फूट के देख, देख, कितना, कितना छगड़ी लेके आ, अब मारे को ले होई है, तोर पैसा हम तोरे मुँह पर मार दिया बेटा, जान ले। अरे काका, हम जानत नाहीं रहन, हम कह के आए रहन कि तोरे भसुआ डायबे कि तू छगड़ी राख लेबो। हाँ, हाँ, तो कह के आ रहे हो, तब दिखाई देन, देन, छगड़ी बबरी लेके आए बाटी। नहीं काका, लाए तो बड़ी। हाँ। अच्छा, पैसो हमार कहिया देबो? अरे तो रुक जा ना, पहले एक आठ बच्चा दे दे, थोड़ा फैलाई दे। हम तोहार बच्चा ना, ये गोरब कहिया दे? ए, छोरी के बहुत ना बढ़िया। अब ले आए ना, ते बोली बोल दिया, हम छगड़ी लाए, लोन पास कराए, छगड़ी ले आए, अब तोर पैसा दे दे, तोरे मुँह पर मारब, मुँह पर तोरे करिखा लगाई हम। हमें अगले हफ्ते रुपया चाहिए। हाँ, ठीक बा, मिल जाई तोर। हाँ। जा, जा ते, जा, अगर ना मिला तो बात बिगड़ जाए, एक बात समझ। बिगड़, बहुत ज्यादा, अब ले आए बाटी, अब ना हमें टेंशन बाटे, लोन पास करा के हम लेके आना है। और ठीक है, हम जात ही, हाँ, हमें रुपया चाहिए तो तो चला जा, हमरे घर से चला जा, दोबारा ना आए, हम पैसा लेके आए तोरे घरे, हमरे घरे आइबे तो मारपीट होई, एका जान ले। मारपीट कर में करबो, तू बड़े मारपीट करे वाला तो ये सारी छगड़िया लेके आए ना, अब पाली थे, अब दे देब तोर पैसवा। कह देन कि नहीं, तोरे मुँह में करिखा लगाइब हम। तै का जानत है? अरे यार, तू 5-6 साल से, 7 साल से अरे, 12 साल होइ गए सारू नहीं। हाँ। जा, अरे, जाते तू बना नहीं। हो। देखा, हम तो, तै बोली बोल दिए, हम छगड़ी ले आए। हाँ, तो लइके आओ, हम चाही रुपया, दुनियादारी नहीं हाँ, तो जाने तोर छगड़ी हम, हम जात है, लेकिन हम अगले हफ्ते में रुपया फिर हम चाही। ठीक बा, हम तोर पैसा दे। हाँ, अब की हम जात बाटी। ठीक, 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 ठीक है। हमारी दूबर दूबर छगड़ी कुछ खाते ही नहीं है। हम जाई ओसे पूछी कि कौन मेरू काव खवावत है। यह बब्बरी छगड़ी भा है, कुल ओकर छगड़ी है, बउरान है। हम जाई तनका पूछ ली ओसे कि कौन दवाई करत है, काव खियावत है, तनका जाई हम पूछ ली भैया। ए, जा राम भैया। ए, काका, ओ का, रुपया लाओ, काका। ए, सारे लेके। अरे, रुपयवा हम काका भैया हम बताई, छगड़िया तो ले आए ना है। हाँ। और हमार छगड़िया कुछ खाती नहीं भैया, बताई दे, तोर छगड़िया कुछ देखे में बड़ा मोट मोट बाटी, काव खवावत है, हमें तो बताई। जब तुम्हें जानकारी नहीं रहा, तब का करे ले आए? अरे, अब ले आए हम, तोरे बोले के नाते हम ले आए, लेकिन तो बताए तो देबे कि काव खवावत है। हे काका, हाँ? हमार छगड़िया जान तो काहे तैयारी है? काहे के बताई, बताई बाबू। तू ले आओ 50 किलो चीनी। हैं? अरे, रे, के उ का होई रे? ले आओ काका, उहे हम पियाई थे, हमार खूब तैयार भा हैं। वैसे घोर के? नहीं, घोरो ना। हाँ। ओका चिनिया ले आओ, हाँ। ओकरे बाद में चाशनी उतारो। अच्छा, पकाई ली? पकाई लियो। हाँ। और काका के भगवाना धई दे कुल हिन के गमा। पिए? अरे काका, जब पी लिए है ना, हाँ। तो यस भूख लागी, यस भूख लागी कि तू टहराए चराए नहीं पइबो। सही? हकते बीती काका। अरे जहाँ जुटिया, जहाँ चले। अरे तू डटबे करबो काका, वो गब गबहट, गब गबहट। हाँ। अरे कही तो सारा दिन तू परेशान हो जाबो काका। तब भैया रे, बहुत बढ़िया बताए हम। तब तो हम एक ठौरा 25-30 हजार का बेची थे, एक ठो 20 हजार, 22 हजार, 23 हजार का बेची थे। तो हमार दुबरान जाती कान का, ये कुल ये चराई थे। यह काका तू पियाओ ना, हाँ। यह पियाओ, ओकरे बाद में काका जब तैयार होई है, तू अरे हमार भैया सही बताए, हम लोन लेके आना है ना बाबू। अरे काका, तू चार ठो बेच देबो तो हमार कर्जवा नु बुक जाई मर्दे। हाँ। हाँ, यह चासनिया पियाओ दबाई के। तब ठीक बा भैया, बहुत बढ़िया बताओ। अब अब्बे लाई 50 किलो चीनी अब हम लाई। हाँ, जाओ काका, फट से एक बोरा चीनी लेके आओ, खौलाओ ओका धड़ाक से। हाँ। और जुड़ते दियो एक एक भगवान हाँ, नीक बताए हमार लाला। अरे भाई, काका, अब हम काव बताए? पैसवा चाही ना। पैसवा तो हम चाहे करी दादा। अच्छा, ठीक बा। इधर से तोहार कुल छगड़िए बची रहे, तू चारे पाँच ठौरा बेच के हमें तत्काल दे दियो। हाँ, बस दे दियो, हाँ। जुड़ते जाओ, जाओ, ये दवाई। ठीक, ठीक, मार बच्चा। अरे बाप रे दादा, अरे डॉक्टर साहब, वो छगड़िया तो मर जात बाटी। मैं दवाई दो, डॉक्टर साहब कहाँ बाटे? डॉक्टर साहब नहीं बाटे। अरे साहब कहाँ बाटे? बस्ते। अरे साहब हमको दवाई दो। हम कंपाउंडर होई। अरे हमार छगड़िया को मर जाते हैं दादा। फिर दर्द बात को हाथ में मारा दिए। हमको दवाई दे दो। यहाँ दवाई ले आओ कि रोवे आओ? अरे डॉक्टर साहब दे दो दादा। ये लो डालचीन। हाँ। एका घोरे हाँ। लोटा में। हाँ। वहाँ तीन चिमन निरमा डारो। निरमा? जेका सरफ का। अच्छा, अच्छा, अच्छा। एरियल डारो। हाँ। और का? हाँ। 3 चम्मच पियाओ रोज। अरे साहब, पियाई दी कोई के? हाँ, कोई के? हाँ। ठीक है जी, है? अरे डॉक्टर साहब, मैं के, अरे डॉक्टर साहब, ए, रुपया तो दे के जाओ। अरे डॉक्टर साहब, अच्छा रुपया दे दी। अरे डॉक्टर साहब, का बताई? रुपया रे, कितना भाई? 500। अरे दादा रे बाप रे, जल्दी करिए, हम लियो। तो दुख खट जाए, तो छगड़े दुख खट जाए। अरे, चलो, ले जाइए। हाँ, दौड़ के जा। अरे दादा, साहब, आगे दे। अरे दादा रे। ये कुछ ही हो रहा है बाप, दुख तो पाने रे, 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 दादा। अरे, कुछ खाली हो गया रे बाप रे। ए, काका! अरे बाप रे, का हो गया? पैसा मत दियो। अरे बाप रे, दादा, कुछ खड़िया हो रही है। अरे, तू हम्मन लखड़ा ना देखाओ, रुपया दियो, बताई। अरे बाप रे, तो कुल छेड़िया मरी जाते हैं। चिकवा लेके आओ, हम कुल बेच दे दी भैया। हम गहकी पठाई था। हाँ, पठाओ, पठाओ, मार भैया। अब बेच के हमार रुपया जुड़ते पैसा दे जब हम तार। अरे बाप रे बाप, मरी जाते। हम जुड़ते पठाई था, जुड़ते बेचो। जुड़ते बेच जावा। ना, एको नहीं बची। ना, कौन बच जाइए? अरे हमार भैया लेके आओ दादा, जल्दी। अरे दादा, पाँच ठो कुछ में खाली हो गए दादा रे। अरे दादा रे, कुल मर गए। कुल मर गए दादा रे, दादा। अरे जल्दी लाओ दादा। अरे टिकऊ आ जात को हम बेच डाल। जुड़ते बेच दिया। अरे बाप रे बाप। अरे पाँचों खुटवा खाली होइ गए। आमदनी 10 ठो 20 ठो भर के। अरे बाप, 50 ठो ला। अरे दादा रे, अरे दादा, कौन टिकऊ रे आवत है? कहे रहा, वो कहे रहा कि हम पठाई थे। अरे बाप, हे भगवान, हे भगवान, हे भगवान, जल्दी टिकउआ आ जा तो नीक रहा। अरे बाप रे बाप। का हो चचा, बिकाऊ है? हाँ भैया, हाँ, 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 हाँ। छेड़िया लेबो? हाँ, लिया। हाँ। हाँ। तो ये कुछ चलेगा है भैया, चलो घरे दिखाई। ठीक है, चलो। चलो, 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 चलो घरे दिखाई दी। चलो, बहुत बड़ी छेड़ी छाप पाले आई। हाँ, ठीक है, ठीक है, हाँ, चलो। चलो भैया, खरीद लेबो? हाँ, खरीद लिया। चलो, ठीक है। ठीक है जी, इधर एक लाइन से हम पाले आई। बहुत धन्यवाद, छेड़ी बहुत, बहुत प्यार से बहुत खवाए आई। देख ले भैया, देख ले, देख ले, देख, देख, खड़ा हो जा, खड़ा हो जा, अरे क्या? हे, खड़ा हो जा, खड़ा हो जा। ये, हे, ये का करता है यार? छुओ ना, छुओ ना, देख लो, बब्बरी हमरे हैं भैया। हाँ, टिकवा हम छुए ना दी। ये देख लो, तू हो भाई, तू ये भाई, या बात, ये कुल इकट्ठे बेच देब हम। कितने में बेचबो? 4.5 लाख। बताओ कितना दे? बे मर्द, ज्यादा मांगा तो बीमरिया, 12 ठो है और का हो? बीमरिया है? हाँ। देखा तो बीमरिया, बीमरिया छगड़ी बा। कितना देबो? 2 लाख दिया। नहीं मर्दे साहब। मेरा कहा तो दियो, नहीं तो बताओ जाई। चलो 3 लाख दे दो। नहीं, 3 लाख नहीं, 2.5 लाख दिए, वो से ज्यादा एक रुपया नहीं। लाओ, चला, लाओ। हाँ। लाओ, आज हम बेच देब। बीमरिया, बीमरिया कुल। अरे, बीमरिया नहीं है को, लाओ। बेचो काका। है मर्दे सामने के। चल। लाओ, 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 पैसा लाओ भाई। लाओ धड़ाक से। रुका रहो। देखिए ना, कब बिकाबे की कुली। अरे जौन दियो, जौन बाकी रही, तू दे दो एक महीने, 10 दिन के बाद ना दे दो। भाई, कहूँ तारते रहो, का लागत है? अरे कुछ कहा ना काका, रुक जाओ। नहीं, पूर बाय। भाई? हाँ, पूर बाय। और 50,000 फिर परसों नरसों में दे दिहो। अरे परसों लोग कुछ करिया बेच दिया, और फिर से लाए पालब तब दिया। हम ये कुल गारंटी नहीं ले, 50 फिर दे दिहो लाए, आज तब दे दिहो, कोनो हमार तो आज झगड़ा करला नहीं। अच्छा, तब ठीक है, हाँ, जा, जा। ले जाओ भैया, ले जाओ। चलो ठीक है, ठीक। का बा चाचा, काहे रोवा बताओ? तबीयत खराब है का? नहीं मरते सामने के। और एको छगड़िया बेचबो? नहीं मरते सामने के छगड़िया बोले। अरे दादा, अरे मिट गए भैया, हम का बताई? का होई गया? 3.5 लाख बैंक में लोन लेके छगड़ी ला रहे हैं। हाँ। और वो 3 लाख ओकर रहे हैं, वो जोकरा का है। हाँ। अरे ओकर 2.5 लाख रुपया दे पाए, कुछ छगड़िया मरे लागी भैया। हाँ। बेच के कुल खत्म कर दिया। अरे मिट गए दादा, हम गाँव के बेच के लाके के पास जाओ भैया, हमारे दादा। नहीं बेचे, वो ये तो है ही नहीं है, का बेचा? अरे चाचा, तू तो बर्बाद हो गया। अरे एकदम बर्बाद हो गया रे दादा रे।